सरवा का चपक गवा रे। अरे, छोड़त ना है सरवा। सरवा का लगवा, छोड़त ही नहीं। अरे सारे, पागल है का तैं? का भैया? अरे ई पार्क हौ पार्क, यहाँ जाम लग जाए, यहाँ का ऐसे ऐसे करत है? आम भैया, आम त अप्रैल मई में मिलत है, जून में ना मिले भैया। आम ना, पार्क हौ पार्क, पार्क में जाम लग जाए। अच्छा, हमार नाम हो भैया शिव पूजन। आन्हर है का तैं? कौन है रे, का तैं आन्हर है, हाँ? के है, क्या है बे? भैया, कब्बई के समझावत है, लेकिन ई समझते ही ना आइबे, ना सुनता, ना देखता। कब से कहत है पार्क हौ, जाम लग गया है, लेकिन अपने ही धोचे बा। अरे भैया, वो बहिर है यार, ओकरे चक्कर में का पड़ गया है तू? भाई साहब, गलती माफी हम मांगत है भैया। अरे कब्बई के पगलवाए बा, कहत है जाम लग गया है, लेकिन मनते ही ना आइबे। का बरे? भैया, ये कहा था ना, बानर कहाँ दिखाए है पार्क में? देखा या, देखा या, उल्टा सीधा सुनता। ए भैया, तू चला जा, जाना। देखा या। माफी मांगत है भाई, तू जो है। कहाँ रहा तू? अरे हम सारे चाहो जहाँ रहा हो, कहाँ बू? अरे गुंगवा कहाँ गए? अच्छा, भूजा मूंगफली, हवा लगाए बो भैया, हवा, हवा। चुप सारे। गुंगवा कहाँ के गुंगवा? अरे भाई, हमरे ना समझ में आवत, तू का बोलत है, चला यहाँ से, चला। अच्छा, चल। चला, आवा। ए, हर चला। चला जल्दी, जल्दी। अरे, का चपक यार? ये तोड़ दिया रे। अरे। समझ में नहीं आता, सुबह सुबह योगा कर रहा था, मारा पूरा सत्यानाश कर दिया, समझ में नहीं आता तुमको। हाँ? अंधा है क्या बे? अबे उल्टा मार भी रहा है मेरे को। हाँ? अरे सरऊ, हम अंधा नाई, खाली आँखी से नाई देखित बस। हरामी सारे। करे बहिरिया कहाँ गए? बहिरिया? भैया। काहे छोड़ दे रहे रे हमका? तोहे मारत है न, इतना तू कमजोर है, हैं? ए भैया, तू करा, करा, तू एक्सरसाइज करा भाई, काहे के झगड़ा करत है? लेके जा इसको, लेके जा। चले, चल सर। जब गांड में नहीं कूदा तो लंका में काहे कूदा रे, हैं? जब जानते हो हमारे पास ताकत नहीं है, हम देखते नहीं तो काहे लड़ते हो? चुप सारे। आराम से लिया चल रे। चल, अरे नहीं ते जहाँ रहत तहाँ मार खियावत रहत, बैठ यहाँ। अनरा, तोरे साथे हम न कतौ जाबे न करब, जहाँ जहाँ जाइत न तहाँ तहाँ मार करवाई देते। अरे सारे तई मार खियावत है, जहाँ जहाँ हम तोरे साथे गई न तई मार खियावे है। सारे बहुत मरवावत है। हाँ, हाँ, रोजिन, हवा टॉयलेट में चल कराई देते, जाने? ए भगवान, ऐसी जल्दी हमें पीछे छुड़ाई देते हैं। घरे से हग मूत के नाहीं आवता, यहाँ आवत है पार्क में टॉयलेट खोजत है। चुप सारे, चुप। फालतू बोलत रहा हमें। भैया, हुआ गुंगवा। अरे हाँ, सही कहा तारे, गुंगवा हो तो काहे हम तोरे साथे आई। ए भैया, हवा गुंगवा सरवा लड़की लिए बैठा बा। लड़की? का कहा? चुप सारे, कहाँ बा? भैया, हवा बैठा, चला देखाई, चला। चल, चल, चल सारे। या देखा, या देखा भैया, बैठा सरवा। या, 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 हे या, हे या। अरे हरामी धोखेबाज। का मारा भैया? बताई काहे के मारे रे, जानत ना ये तई? धोखेबाज साले। का हुआ? अरे सरवा, हम ऐसे एक बिना बताई है, तई लड़की पटावत है। अरे भैया, भाई बात कुंगा माँ। अरे तोर बात हम काव सुनी रे, बताओ, तै सुने ले छोड़े है। करे, तोके इहे गूंग मिला रहा लड़का है? हाँ, सबेरे खाना खाई के आल है। हमारा मामा के घर जौनपुर में हो, पहले ई बताओ, तोके इहे गन्हौरा लड़का मिला रहा प्यार करे बिना? हाँ, हमारे मौसी भी आले हैं, वो टिकट लेके आल हैं। अच्छा, तू तीन बहिन हो, हमनो दू भाई है। हाँ, हमार मम्मा भी मिर्जापुर का, हाँ। का कहू, चौका बर्तन कई के आई हो, बैठी हो? या भैया, एकदम कुल भाग नहीं भैया। अरे, कुल बात होई गई, कुल बात होई गई, एकदम तो धोखा दे दे हैं हमें। अरे भैया, एकदम को बकिए ना भैया, हमें का पका के हो? अरे सरऊ, मुसीबत में हम साथे आवत रहे हम। अरे भैया, हम ना जाई। आखिर लेके बैठा काहे के रहे, बताओ? अरे, हमें का पका के हम? अरे सरऊ, तोहका कुल पता, बिने पता के बैठा रहा लेके। अरे यार, हमें ना बाबू भैया। अरे सरऊ, तू ना रहने। बैरे के चक्कर में सरऊ हम मार खाई गए। हाँ? बर्बाद दे दे। यहाँ के मांग मांग में आँख का हो जाए। लेकिन तैं धोखेबाज है, हम एका मान गए, हम एका मान गए, तैं धोखेबाज है। अरे यह का बैठी हो, चला उधर बैठे, इधर घाम लागता। यहाँ आम वाम नहीं मिलत। घुंघुआ? आओ। बहिरे कैसी बतियात रे? ए बहिनी के कहा कि बहिया वही। बहिर है? हाँ। ई बहिरी से बतियात बे? हाँ। वह को कब कहा कि कमक्का ना आया। अच्छा, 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 अच्छा। बहिरिया? ए बहिरिया। बोला का भैया? हाँ, बहुत सही जगह लाग है बच्चा, ये लाग रहा, वैसे लाग रहा जाने। शादी बियाह कई के आए हमसे चलते ही। ये कहाँ कब्बे का कि खमकावा को कमक्का ना है? ए घुमा। का? चल, हम से हेर जाए रे। का? ये तो सारा अपन हेर ले जुगाड़। एक हमें बाकू मार के हमें का हो गया? ना मारा भैया, ना मारा, चल, चल हेरवा ले। उहै त हमहू कहत हई कि 3 कुंटल, 4 कुंटल, जितना गोहूँ धान चाहे उतना लइ आओ। हमार बाप बहुत काश्तकार हैं। हाँ, हाँ, हमरो जिंदगी बहुत दुख में कटल बा। पता न का कहिना आवत है, हमरे समझ में ना आवत है। जात है, उन्होंने का जनी कहाँ गए न।